भैया, आप लोगों को एक ऐसे शख्स से मिलाना चाहता हूँ, देखिए आप लोग क्या कहते हैं। ये भैया, हम ओम म्यूजिक के चैनल से आए हुए हैं। मान लो आपको एक दिन के लिए प्रधानमंत्री बना दिया जाए, तो आप लोग क्या करेंगे? जनता को बताइए, आप क्या करेंगे? बस यही करूँगा, जितने भी मेरे देश में बम, परमाणु बम बना है, जो भी बम जितना भी है, मिसाइल उसाइल सारा ले जाके चाइना के ऊपर फेंक देंगे। हाँ। पूरा धुआं धुआं कर देंगे। अच्छा। पूरा स्वाहा कर देंगे। अच्छा, मान लो वही चाइना अगर सारे बम को ला के इंडिया फेंक दिया तो क्या करेंगे आप? हम तो एक ही दिन बना है भाई प्रधानमंत्री, रोज रोज हम थोड़ा देखबै। जे बैठा रहे कुर्सी पे, वो अपन जाने, हमें का करे के बाटे। सही कह रहे हैं। नमस्कार मित्रों, आइए हम आप लोगों को एक ऐसे व्यक्ति से मिलाना चाहता हूँ जो देश के प्रति कुछ कहना चाहते हैं। तो भैया, हम ओम म्यूजिक कॉमेडी शो से आए हुए हैं। नमस्कार। आप प्रधानमंत्री जी के कुछ कहना चाहते हैं, कुछ बधाई देना चाहते हैं तो कह दीजिए, ये उनके पास पहुंच जाएगा न्यूज के माध्यम से। जी, मैं माननीय प्रधानमंत्री जी को बहुत बहुत कांग्रेचुलेशन, भैया, सुलेशन काम चलाए लें। जी, जी। सुलेशन काम चलाए लें, वो यहाँ लगे ही चिपक जाए। जी, जी। हाँ। भाई, दुइ गिलास माठा पी, गर्मी बहुत ज्यादा बाटे। अरे चिपोकन। हाँ भाई, वाह। आवा माठा पी ले यार। माठा? ए, अब बढ़िया एकदम चौचक घोरे है, पूरा घिउ दिखात बाटे, आवा पिया। ले आवा, ले आवा, पिया ले। ला, पिया गिलास। दावा, बढ़िया बा? नमको ना आया है का एमा? अरे नमक तो डाले रहे यार, थोड़ा सा भाई घोरे रहे, देखा। ना जमत, ठो ठो नावा। तो का ना जमत बा, त ला डाल देत है। अब बोला। ना मजा आया, एक तो मत और नावा। जमा ना है? ला फिर। ना जमत। ठीक बा? अबे ना टेस्टी पकड़े, ठोस और नावा। बे ससुर, तोका पता ही नहीं लागत बा, ले सारे पीऊ। देख, आधा किलो खतम कइ देहे। पीऊ। ससुर नहीं। जाना? अब हम जाना। सही बा? बहुत बढ़िया। और देई? मजा आए?